अम्मा, हे अम्मा, हम तुसे कितनी बार कहे ही, तू खाना खाए के सोई जावा करा, हमार इंतजार ना करा करा। हमें ड्यूटी से आवे में लेट होइ जाई थी, और तू हमरी ताई बैठी रहत हू। ए बेटवा, हमहू तो तुसे एक दाने हजार दाने कहे ही, खाना तबे खाबे जब तू घरे आई जाबा तब। ई नाही कि हम खा पी के सोई, आ तू 8 बजे, 9 बजे, 10 बजे रात के आवा, तो वही लगे खाना खा। जब तक तू घरे अउबा ना, तब तक हमहू खाना ना खाब, वैसे बैठी रहबे। हाँ, तोहरे लगे अपने मरीजन की ताई बहुत टाइम बा, लेकिन हमरी ताई, अपने महतारी ताई तोहरे टाइम नाई ना, एक्को टाइम नाई ना हमरी ताई, कि एक्को तोहरे लगे टाइम हुए। अरे अम्मा, अब हम तुसे का बताई, आहिउ तो हमरी नहीं अम्मा, लेकिन हरकतबाजी एकदम लड़का की नैया करत हू, एकदम से जाना गेदहर आया हू। ये अम्मा, ये अम्मा, जानती है, चल अब खाना निकाल के लाई बाटू, तू खाई लिया, हम खाई ली, जानती है। अबहीं दवाई ना खाए होबू, वैसे बैठी हो बिना दवाई के। चल लिया दवाई खा, खाना खा, जान गऊ। अरे अम्मा, अब खाना निसारे बाटू, खाना तुहू खातिया, हमहू खात ही। काहे का रोवे लागू अम्मा अचानक? अबहीं तक का तो तू ना रोवत रहू। हे अम्मा, का भवा अम्मा? ये बेटवा, रोई न त हम और का करी बतावा? तू ही बतावा बेटवा। हमरे लगे तो सिर्फ रोबे हाथे बा ए बेटवा। हाँ, लेकिन अम्मा, अब हम का कही देहन, जौन तू फालतू रोवती हा? हम तो अपनी जान में कुछ बोलबो ना भैन तू का। का भो अम्मा, काहे रोवती हा, बतावा? ये बेटवा, तू कुछ ना करत बाटे, यही तो सबसे बड़ी परेशानी बा कि तू काहे नहीं कुछ करत बाटे। हाय बेटवा, अभी बतावा बेटवा, आज तो हम ही तो तोहरे तरह इंतजार करत ही हम। जब तक ना आवत बाटे तब तक ना खात ही। जौने दिन मर जावे बेटवा, वही दिन तोहार इंतजार के करे? के बैठे 8 बजे, 9 बजे रात ले? या हमें हमार भैया तो खाई। हाय बेटवा, जौने दिन हम ना रहबे बेटवा ना, वो दिन हमें पूरा पता बा। तू घरे ना अउबा ए बेटवा, तू पूरा दिन वही अस्पताल में मरीज देखा करबा। जानता है बेटवा, तू घरे अउबा ना, हम जानते ही। ए भगवान, अब हम का बताई तू का अम्मा, तू खाना खाए बैठी बाटू कि रोवे बैठी बाटू? ई नाक लाओ चुपाई मार के खाए ली, पता नहीं का का तू सोचबे करत हू अम्मा। का बताई का न करी तू अब हम। ये बेटवा, का तू हमका बतौबा? हमार बात ना काटा, हम सब जानी तोरे बारे में भैया, सब जानी थी, कुछ बतावे के नाई ना हमें। जानी गया बेटवा, अब तो तुहे बतावे के पड़े कि तू शादी काहे नाई करत बाटे बेटवा, काहे के नाई करत बाटे? तोरे जोड़िया सब औरी के सबके बियाह होई गए, सबके एक एक दू दू ठो गेदहरा बाटे। और तू अस्पताल में मरीज देखे के अलावा तोरे अपने समझ में कुछ होता ही नाई ना कि हमारा जिंदगी में कुछ बा कि नाई। बस अस्पताल जाबा, हुआं से अउबा, खा लिया, बस सोई जाबा 8 बजे, 9 बजे रात के। तुम्हें कुछ ना जान पड़ता है। ये बेटा, आज बतावा कि तू शादी काहे ना करत बाटे अपन? ए भगवान, अब हम का करी? अम्मा, तू तो मारू रुआ रुआ के हमार मूड डिस्टर्ब कर दू। हे अम्मा। ए बेटवा, तू जैसे करबा वैसे हम कहबे, चाहे मूड़ पकड़ा और चाहे बेटवा पकड़ा गोड़, हम ना जानित कुछ। हाँ, एक दिन बाद। ये अम्मा, देखत हूँ, कल से हम 1 घंटा पहिले घरे आवा ही। जानती है अम्मा, हाथ गोड़ धोए के बैठा ही अम्मा, बस लावा जल्दी से खाना लगावा, वही लाके खावा जाए। जानती है अम्मा? हाँ, हाँ बेटवा, रुक जा, निकालता है। जानता है, तुसे कुछ जरूरी बातों करे के बा। ये बेटवा, बहुत जल्दी आ ना, जाने? ए अम्मा, बतावा, कवन जरूरी बात करे के बा? हाँ, बतावा, हम सुने के तब बैठा ही पहले। दवाई ववाई तो ना खत्म होई के बा तोहार? बतावा, तो दवाई ला दी जाई। आय अम्मा। ए बेटवा, दवाई ववाई हमरे लगे सब कुछ बा, जानता है? ए बेटवा, आज हम तोरे मामा से बात कहने, छोटका जने से। मामा से बतलात रही हूँ? हाँ, तो मामा का कहिन? हाल चाल सब भले बाय? ठीक ठाक हैं अम्मा? आय? ये बेटवा, ठीक का है तोहार मामा, बहुत परेशान बाटे हमरे भैया। जानता है बेटवा? अरे अम्मा, का भवा, काहे परेशान है तोरा मामा? आय? अरे बेटवा, तोरे मामा का कुछ ना भवा है। अपने मामा के बिटिया के तो जनबे करत है काव्या का, जौन पढ़ावत ही टीचर यहाँ। आ बेटवा? हाँ, हाँ अम्मा, काव्या दीदी के तो हम जानबे करी थी अच्छी तरह से। का भवा, काव्या दीदी बीमार उमारी है का? कोनो दिक्कत परेशानी है? अरे बेटवा, अब का बताई, काव्या का शादी के 4-5 साल होइगा, लेकिन अबहीं तक लड़िका एक्को नाय भय ओकर बेचारी के। बहुत दवाई कुलिन कराए डारती हैं, लेकिन लड़िका फड़िका हुआ तो नावै नाय लियत बा कबो। अच्छा, तो ई बात यह है अम्मा? हाँ बेटवा, इहे बात यह है। हमेशा भतीजौ से अपने कहते रह गए कि ए बच्ची, शादी वादी कर लिया, पढ़ाई लिखाई तो बियाहे बादे होई जाए, लेकिन नहीं, तोहार मामा जौन बाटे, बिटिया का टीचर की ताई, टीचर के नौकरी दिवावे की ताई, एकदम से नहाए धोए के, हाथ गोड़ धोए के अड़ गए रहे, बिना टीचर बनाए देहे बिटिया का शादी न करबे। मिल गवा टीचर बने वाला इंजाम। अब बतावा, अतना दिन से परेशानी है, गेद गदहरा एक्को नाय हुअत बाटे। तोरे मामा जौन बाटे, वो तो टीचर बनावे के ताई एकदम से अड़ा रहे, जब तक कि हमार बिटिया टीचर ना बन जाए, तब तक शादी न करबे। अब ठीक बा, अतना दिन से लइके इधर उधर भटकत हैं, दवाई करावत बाटे, गेद गदहरा हुअत ही नहीं बाटे। अरे बेटवा, हम तो कही थी, ई हर एक चीज के एक समय हुअत है, एक उम्र हुअत है, जानता है? ई नाय, ये अपने मन के जब्बे पावा, जौने मन कहे तौने करा। समय से कुछ चीज करे के चाही। हाँ अम्मा, ई बात तो एकदम ठीक कहत यह। समय तो होबे करत हर एक चीज के, लेकिन अम्मा, ई सब बतिया हमसे तू काहे चलावती है? आय? अरे बेटवा, अब हम तूसे का कहबे, का कहबे तूसे? ये भैया, जवन तोहार मामा बताए रहे, वह हमरे पेटवा में रहा हौलत, तो हम कहे ला अपने बेटवा से बताई दी, वह तूसे बतावत रहन भैया। और का हम तूसे का करे तय कहबे? ए अम्मा, तू जवन बोलत यहाँ ना, ई जवन तू कहा चाहती है, हम तोहार सब समझत ही। जवन तोरे पोथिया में बाय, ऊ हमरे ही बाई क अंगुरिया पे बाय। जानती है अम्मा, हमार कहा मनतू, तो ई शादी वादी के सपना और जिद काहे ना छोड़ दे तू? आय अम्मा, हम शादी ना करबे। एक दाएं बताई कि हजार दाएं बताई? काहे के भूल जाई तोहर शादी करे के, बतावा? आ बेटवा, काहे के जिद हम छोड़ दी शादी करे के तोहर? बतावा, का हमार नाय मन करत कि घर में पतुआ हावा, दुई जनी होई जाई, दिन भर मुंह बलारो, हमरे नात नातिन होई जाए, उन्हें साथे व्यस्त रही। आय बेटवा, हमारा तो कौनो चीज का अरमान बाय, कौनो चीज का मन करत है कि सब तोरी मर्जी से चली हम? तोरे सुख के चक्कर में हम अपन सब कुछ भूल जाई। हमरे साथे हमरे जिंदगी में का हमें करे के बाय? आय बेटवा, कवन ऐसन गलती कई डारे ही बतावा? आज तू का हमें बतावन के परे। ये बेटवा, कवन गलती के ही? जब से तोहार बाबूजी गुजर गए, यह दुनिया में नाई ना, तब से तुम्हें अकेल रह के पढ़ाएन, लिखाएन, जियाएन, जोगाएन, पाल पोस के इतना बड़ा केहन। लेकिन तू अब तोरे पखना होइगा, फर फर उड़े लागे, तो हमार कहे नाई करते बेटवा, हम का करी का ना करी। यस तू अपने मन का होइगा बाटे, का बताई हम। यही ता तुहे अच्छी पढ़ाई पढ़ाइन कि हमार बेटवा पढ़ लिख के नौकरी पा जाए, डॉक्टर बन जाए। लेकिन हाँ, अब हमहू ठान के बैठ गए ही। ये बेटवा, अब तोहार कौनो ही बहानाबाजी चले ना, एका जान ले। हाँ, साफ साफ हमसे आज बता द्या कि तू शादी करबा कि ना करबा। आय? हम तोरे मुँहे आज इहे सुना चाहित है कि शादी करत हुआ तो बतावा, ना करत हुआ तो बतावा। जान गया? ई जौन हम सपना सजाए के बैठी है, हमहू अपन सपना सुपना सब खत्म करी। ये अम्मा, यस कौनो बात नाई ना कि हम शादी नाई करा चाहित ही। अम्मा, तू खुदे खामखा परेशान यहाँ। बात तरह बा, जौनी तरीका से हमार जिंदगी बा, हम शादी कइके केहू के जिंदगी नाई बर्बाद करा चाहत ही अम्मा, यही से शादी नाई करत ही। जानती है, बा माना हम शादी कैली, वो बेचारी घरे आए के बाद में हमसे कौनो सुख चैन ना पाए, तो का करी? दुखिन तो रहे हमरी ताई, तो कवन फायदा बा अम्मा शादी विवाह करे? तो अम्मा हमार माई अहू, हमार दुख, हमार तकलीफ सब कुछ समझबू, हमार मजबूरी समझबू, लेकिन जवन आन के घरे के आए, वो थोड़ा हमार मजबूरी समझे, हमार दुख तकलीफ समझे, वो कुछ न समझे अम्मा। अबहीं तो अम्मा हम शादी विवाह के बारे में कुछ ना सोचत ही, अबहीं तो बस खाली अपने काम के बारे में सोचत ही कि हम कुछ करी, आगे बढ़ी। ये अम्मा, हम तो इहे सोचत ही बस। ए बेटवा, ई कवन तू बेकार बात करत बाटे, आय? ई तू फालतू बात करत बाटे दुनिया भरे के। कवन ऐसे डॉक्टर बाटे कि दुनिया में कुंवारा बैठा बाटे, शादी ना किहे बाटे, आय? तोरी जैसा। अब तू एके मतलब डॉक्टरी पाई गा है, नौकरी पाई गा डॉक्टर के, तो तू शादी न करबा? सारी जिंदगी कुंवारे बैठा रहबा? आय भैया, सब केहू शादी करत है बेटवा, बियाह कइके सबही आपन मेहरारू लड़का के साथे बिजी हुअत है, आपन आपन घर बसावत है। जानता है भैया, बात समझा हमार। आज हमार एक बात यह सुन ले साफ साफ। ये बेटवा, अगर हम आपन बिना पतोह देखे मरि मुइ गएन, भगवान खिया चली गएन, त एका जान ले बेटवा, हम तुहे कबो माफ न करबे। हम तुहे सारी जिंदगी भूतै बन के डरुआउब और मिलब तुहे सपने में। एका जान लेहा, ये बेटवा, कि त हमार कहा मान लेहा, शादी कइ लेहा तू। अपने पतोह के हाथे के बनावा खा ले, अपने पतोह के मुंह देख ली। अब भगवान चाहिए तो पोती पोता खेलाई लेवा अपन। मोला तुम्हें शादी करे के पड़े, ये भैया। अरे अम्मा, तुहू खूब अच्छी तरह से मजाक करत हू। वाह अम्मा। अच्छा चला ठीक बा अम्मा, हम जात ही किंजी कमरा में आराम करे, जानती है अम्मा। हाँ ठीक बाय बेटवा, का ठीक बाय, कुछ बताया नहीं। चला ठीक है कहि के चला आया घरे में का। आय बेटवा, ए बेटवा, हम ई ना कहत हई तुसे कि तू हमरे पसंद से शादी करा। जानता है बेटवा, अगर तुम्हें कौनो लड़की पसंद हुए, तोरे निगाहे हुए, तो तू वही के साथे आपन सदिया कइ लिया। लेकिन ए बेटवा, आपन सदिया करा जरूर तू। जाने भैया, ऐसे कैसे जिंदगी बिना बियाहे के बीते? बतावा। ये अम्मा, ऐसी कौनो बात नाई ना, हमरे निगाहे में कौनो ऐस लड़की नाई ना, जानती है अम्मा। ये बेटवा, काहे? तोरे जिंदगी में कौनो लड़की नाई ना, यक्को? लेकिन ए बेटवा, जौने अस्पताल में तू कमवा करत है, अस्पताल में एक ठी नर्स है, बड़ी सुंदरी है, बड़ी खूबसूरती है। का नाम बा बेटा ओह लड़किवा के? हाँ भैया, लड़किवा पता है बेटवा, जब हम सीढ़ी से गिर के चटाई गए रहने, तो बड़ी हमार देखभाल किहे रही। ये बेटवा, बहुत प्यारी लड़की बाय, जानता है? अच्छा, उ जौन गोर गोर बा हल्का मोट के अम्मा, उ, ओकर नाम पूनम है अम्मा, जानती है? कितनी प्यारी लड़की बा बेचारी, कितनी गुनी, कितनी दिमागी लड़की बा। बहुत हमें तो बहुत जमत हो लड़की। हमार कहा मानते बेटवा, तो सदिया वही सथवा कई ना लेता। ये बेटवा, वस बिटिया तो हम कहत ही कहूँ दिया लइके खोजबा, तब तुहे न मिले। जाने भैया। ए बेटवा, का भवा? इतनी देर से कुछ बोलत काहे ना, चुप होई गयो, एकदम सन्न होई के बैठ गया। हम जानित है बेटा, हमार दिल गवाही देत बा कि तू ओका पसंद करत है। ये भैया, अब शादी तू कइ लिया, हमार कहा मानत ओकरे साथे। जाने बेटवा। अरे बेटवा, बतौते काहे न? कुछ तो बोला, तोरे मन में का चलत बाय? बेटवा, बोला तो। ये अम्मा, हमार कहा मानतू तो जा तू सोई जा तू चुपाई मार के। ई बातचीत अब बिहान हुए सबेरे, जानती है? चला ठीक है बेटवा, सोवा। अब जौन तोरे दिमाग में आई उहे करबा, हमरे कहे तो कुछ करबा ना। ये भैया। हे भगवान, सुबह के 8 बज गई, ई अम्मा आज हमका जगउबो नाई भई। आखिर अम्मा करत का बाटी, हमरे समझ में ना आवत बा। सबेरे 8 बजे तक का अम्मा सारी टहल कइ डारत रही, आज देखी ता भाई चौका बर्तन कुछ ना भा बाय, सारा काम वैसे परा बाय। अम्मा उठी काहे नाई, हमरे समझ में ना आवत बाटे। आई देखी त भाई कमरा में सौतिन है का? आखिर भवा कावन का जौन यतनी जून होइ गए उठी नाई। अम्मा, ये अम्मा, अम्मा हो। ये अम्मा, अम्मा हो, ये अम्मा, बोलतू काहे ना अम्मा? हमरे अम्मा का भगवान का होई गवा अचानक? संझवा के नीक नीक त हमसे बतलानी। अब लायन ही अपने अम्मा का पहुड़ाई गयन कमरा में बलाई के लइके आयन। ई हमरे अम्मा का का होई गा भगवान? हमारे अम्मा ठीक होई जाए, हे भगवान। अम्मा हो, ये अम्मा, बोला अम्मा, अगर तुहे कुछ होई गा तो हम तोरे बिना जी ना पाउब अम्मा। हमारे अम्मा हमारे सदिया सदिया करत करत, ये हमरे अम्मा का का होई गवा? हे भगवान। हमारे अम्मा अगर आज ना ठीक भई, तो आपन हम सर पटक के आपन जान दइ दिया। भगवान, हमरे अम्मा का यार ठीक कइ देहा बस। वही तो कही, आज हमरे अम्मा काहे ना सबेरे सबेरे उठी? तो रोज हम जब उठी, हमारे अम्मा रोज हमका जगावे, "ए बेटवा उठा।" आज हम देर देखे तब खुदा उठ के आए कि हमरे अम्मा का का भवा। रोज हमका जगावत रही, आज हमका काहे ना जगाई हमारे अम्मा? हम ना जानन कि आज हमार अम्मा बेहोश परी बाटी। का जानी कब से हमार अम्मा भुइँ परी आए गिर के, हम ना देखेन। यही लगता लइके जाता ही अपने अम्मा का अस्पताल में देखाऊँ डॉक्टर का, हमरे अम्मा का आखिर भवा का, अचानक कैसे बीमार होइ गई, कैसे बेहोश यहाँ, कब से इनके होश ना आवत बाय। डॉक्टर बनवारी जी, आप समझ गए होंगे कि आपकी माँ कैसे बीमार हुई हैं, कैसे बेहोश हो गई। तुमको तो पता हो गया होगा। आप तो डॉक्टर हैं, इतना तो जानते होंगे कि तुम्हारी माँ को क्या हुआ है, किस तरह से बेहोश हैं। हाँ बनवारी जी, देखिए बनवारी जी, मैं तो यही कहना चाहता हूँ, तुम्हारी माँ का ब्लड प्रेशर जो है ना, वो हाई हो गया था रात में, इसीलिए तुम्हारी माँ बेहोश हुई। और तुम्हारी माँ का हालत जो है बहुत नाजुक है, जान रहे बनवारी जी? तुम्हारी माँ का हाथ, पैर, मुंह कोई कुछ नहीं काम कर रहा है, पूरा पूरा सब ठंडा हो गया है। जो बोलते हैं पैरालाइज, वही हो गया है तुम्हारी माँ को। ठीक है, अब तुम्हारी माँ इतनी जल्दी ठीक नहीं हो पाएंगी। वे कब तक ठीक हो जाएंगी, कब तक नहीं ठीक हो जाएंगी, वो तो मुझे नहीं पता है। आप इनका जितना ख्याल रखेंगे, उतना ही इनके सेहत के लिए अच्छा होगा। ठीक है बनवारी जी? ठीक है डॉक्टर साहब, हम अपनी अम्मा का पूरा ख्याल रखब। अच्छा, मैं चलता हूँ, अपनी माँ का देखभाल अच्छी तरह से करना। मैं जा रहा हूँ, अभी कुछ और मरीजें हैं, उनको देखना है। ठीक है? अम्मा, हे अम्मा, तू ठीक तो बाटू? हमार हथवा काहे पकड़े बाटू अम्मा? अम्मा, हम का करी, का न करी? आज अपने अम्मा के हालत देख के हमें बड़ा दुख होत बा। हमारे अम्मा हमरी ताई केतना कुछ ना कही, केतना केतना हमका समझाई, लेकिन आज हमारे अम्मा का कुछ होइगा त अपनी जिंदगी में कबो हम अपने आप का माफ ना कर पाउब। हमारे अम्मा ठीक कैसे होइहैं? भगवान, हमरे अम्मा का ठीक कइ दिया। हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। हमरे अम्मा के सिवा हमरे दुनिया में कुछ नाहीं ना, केहू नाहीं ना। अगर हमारे अम्मा हमसे चली गई छोड़ के हमका, तो हम कैसे रहबे? केकरे सहारे जीबे भगवान? हमारे अम्मा तो हमका समझौती रहि गई, लेकिन हम बात ना मानन कब्बो अपने अम्मा के। का जानन हम ऐसे होइ जाए। ये हमरे ऊपर कवन पहाड़ टूट पड़ा बा। हे भगवान, हमरे अम्मा का ठीक कइ दिया भगवान। हमरे अम्मा बिना हम ना जी पउबै। डॉक्टर बनवारी, आप काहे रोवत हा भाई साहब? का भवा आखिर? यस तो आपके चेहरा इतना दुखी कहियो ना रहत रहा। आय? अरे पूनम, तू आइ गयो पूनम, तोहरा इंतजार करत रहन पूनम। का तू हमारे एक सहायता कर सकत हू पूनम? हाँ पूनम, बतावा, हमार सहायता करबू? ये पूनम, हाँ नाई का जवाब दिया, बहुत कम समय बा हमरे लगे। पूनम बोला। हाँ बतावा, कवन सहायता करे के बा तोहार? अगर तोहार सहायता करे वाला हुए, जरूर हम तोहार मदद करबे। कमवा का बा? आ बनवारी जी, बतावा। अरे पूनम, हमरे अम्मा का बहुत ज्यादा हालत खराब ही है। हमार अम्मा पूरा पूरा कोमा में चली गई बाटी। हमारे अम्मा लग सकत ही, देख सकत ही, लेकिन बोल ना सकती। हमरे अम्मा के बरसों से तमन्ना रहा कि हम शादी कैली। होइ सकत है हमरे अम्मा का जान वही शादी में अटकी हुए। तो ये पूनम, का तू हमरे साथे शादी के नाटक कर सकत हू? हाँ पूनम। काहे से पूनम, तू हमरे साथे शादी कइ लेबू ना, तो हमरे अम्मा के लाग जाए कि हम शादी कइ लेहन। हमरे अम्मा के अंतिम इच्छा इहे रही कि हमार शादी होइ जाए, हमरे अम्मा के पतोहू आइ जाए कि हमार देखभाल करे के ताई हमार मेहरारू रहे हमार। ये पूनम, यतना हमरे साथे कइ देबू, तोहार उपकार हम जिंदगी में कबो न भूलब। लेकिन सर, ई तो बहुत बड़ा पाप होइ गए हमसे। आय? हम कैसे तोरे साथे शादी के नाटक कइ सकी थी, बतावा? हे भगवान, फिर हम का करी? न यतना अम्मा के लगे समय बाय कि अम्मा के ताई हम पतोह कहाँ से लाई खोज के, कहाँ से हम शादी कइ ली उनके देखावा मा? बतावा, हमार बतिया काहे नाय मान लेतू पूनम? ई एहसान हम तोहार कबो जिंदगी में न भूलब। हमरे अम्मा के साथे थोड़ी देरी नाटक कइ काहे नाय देतू कि हम शादी कइ लेन, तू हमार मेहरारू अहू। ये पूनम, बनि जा तू हमार मेहरारू कुछ घंटा की ताई। अगर तू इतना हमार काम कइ देबू, तो एकरे बदले हम जौन तू मंगबू, तुहे मुँह मांगी रकम देबे। लेकिन हमार बतिया मान लिया, हमार कमवा ई कइ दिया, हमरे अम्मा का जियरा शांति से निकर जाए, निकसत बाय, नहीं तो हमरे अम्मा का आत्मा का शांति कबो न मिले। हमार अम्मा पतोह ताय भटका करिहैं, हमेशा भटका करिहैं। अरे नहीं, नहीं सर, ऐसी कौनो बात नहीं ना, हमें रुपया पैसा नहीं चाही। आखिर जैसे तोहारी अम्मा, वैसे हमारी अम्मा, हमारा तो अम्मा बाटी, तो हम अपनी अम्मा की नाईं सबके अम्मा समझी थी। जानता है, बहुत अच्छी बाटी तोहारी अम्मा, हम जरूर उनके मदद करबे, हम उनकी ताई जरूर पतोह बने के तैयार रही। ठीक है, हमें तरह बताइ दिया कब का करे के बा, हम पूरा पूरा शादी के नाटक करे के ताई तैयार रही। ठीक है। पूनम, हम अम्मा के लइके घरे चलत ही, बस तू कुछ न करा, दुल्हन के रूप मा हमरे घर पे बहुत जल्दी आई जा, जानती है पूनम? ठीक है, बस हम तुरंत दुल्हन के रूप मा तोरे घरे आवत ही, तू अपनी अम्मा के लइके चला कमरा पे। लेकिन पूनम, तोहरी मांग में सिंदूर नाई ना, अगर अम्मा का शक होई जे तब का करा जे? आय पूनम? हाँ, लेकिन सर, हम एका नाय कइ सकित। अब इतना नाटक कइ दहन, लेकिन अब हम सिंदूर का नाटक नाय कइ सकित। ठीक है, जानता है सिंदूर के माने में का हुअत है? सिंदूर तो सुहाग के निशानी हुअत है, तो सिंदूर हम वही के नाम के लगाउब जी हमार शादी करे हमसे, जी हमार हमेशा हमेशा ताई पति बने, वही के नाम के हम सिंदूर लगाए सकी थी, और बाकी हम सिंदूर ना लगाउब, ठीक है? लेकिन तू चिंता जिन करा, हम चलते ही चुनरी से अपन सिर ढाक लेबे कि जहिया माता जी देखे ना कि हम सिंदूर लगाए ही कि ना लगाए ही, ठीक है? हाँ, हाँ यार, तू बहुत बढ़िया कहती है। ठीक है, चुनरी से मुँह ढाक के जल्दी से आवा आए। अम्मा, ये अम्मा, देखा, देखा हम शादी कइ लेहन ना। चला, अब तुहे पतोह लाए देहन, तुहर देखभाल करे ताई, ये अम्मा, तुका बनाए देहन सास ना। ये अम्मा, हम आपन शादी कइ लेहन। तू कहत रहू ना हमेशा से कि शादी कइ लिया ना। देखा, खुश है अम्मा हमसे कि नाय? बतावा अम्मा, घर मा तोहई पतोह लाए देहन, मुँह बोलारो तुका कइ देहन। ये अम्मा, तुका कुछ ना होए, तू ठीक होइ जाबू अम्मा, चिंता ना करा। हे अम्मा। अरे पूनम, अम्मा कुछ कहती हैं आँखी के इशारा से, जा देखा का कहती हैं। आओ भाई अम्मा, कुछ कहती है? हाँ, आय अम्मा, का भवा? ये अम्मा। ए जी, अम्मा मंदिर के तरफ इशारा करती हैं, जानता है? आओ करी अम्मा मंदिर मा, इनके गोड़ धराए लाई। ई अम्मा मूड़े पर हाथ धई के कवन इशारा करती हैं? लागत बा पूनम का घूंघट उघड़ गवा। अब अम्मा देख लिही इनके सूनी मांग, हमें पता चलि गई। ये जी, देखा, अम्मा खुश होइ गई। तू हमरे मांग में सिंदूर भर देहा, जानता है? चला, अब हमेशा हमेशा तक हम तू पति पत्नी होइ गए, जानता है जी? हाँ पूनम, अम्मा तो खुश होइ गई हमार तोहार शादी देख के। ले, अम्मा के आत्मा के शांति तो मिली आज। ये अम्मा, अब हम शादी कइ लेहन, तोहरी ताईं पतोह लाइ देहन मुँह बोलारा। देखा, ये अम्मा, अब ई तोहार पतोह कहूँ न जाए तुहें छोड़ के। तू कहत रहू हमेशा हमेशा शादी करे का ना, ल्या, तोहरी ताईं पतोह आइ गे। लेकिन अम्मा, फिर काहे अखिया मूंद लीही? अम्मा, ये अम्मा, बोलतू काहे नाहीं अम्मा? ये जी, अम्मा हमार तोहार इहे देखा चाहत रही। जानता है, अम्मा का जीव यही हमरे तोहरे शादी में अटका रहा। तू हमरे साथे शादी कइला हा। अब अम्मा यही दुनिया से चली गई। अम्मा नाई ना। हे अम्मा, हमरे अवते तू काहे का हमका छोड़ के चली गयू? अरे हमरे साथे एक महीना आपन समय बिताए होतू तब तो हम तोहार जानित। हमरे अवते तू ई काव किहू अम्मा? हे अम्मा, अम्मा हो, तुहैं उठे के परे। हे अम्मा, ई काव किहू अम्मा? हमार शादी कराए के तू अपन हमका छोड़ के चली गयू। अरे अम्मा हो, अम्मा हम तोरे बिना कैसे रहबै? अम्मा। अम्मा, बोलतू काहे नहीं? हे अम्मा, हे अम्मा। हाँ तो ये बहिनी भैया हरो, ये हमार कॉमेडी वीडियो तुहका सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो तुहका सबका पसंद आई हुए तो वीडियो का लाइक कइ दे जाया, चैनल का सब्सक्राइब कइ लिए जाया कि जहिया जो कोनो वीडियो डाली आप सबके लगे तक पहुँच सके। ये बहिनी हरो भैया हरो, फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ। तब तक के लिए भैया बहिनी हरो, राम राम।